तो बस तू ई ठाए बैठी रहा, आज उनका जौन प्लान पेलब कि आज ठंडाई जइहैं। सुग्गवा दिखाई दे आप। का सो? तैयार होइ गया? हाँ, जात है स्कूल तेल लगाई के। तेल लगाई के? हाँ। का हो? पैजामा एक जने पहिर लेहा, बुशर्ट एक जने पहिर लेहा। ई कैसे दुइनो जने जौन हा पैंटवा बुशर्टवा अदली बदली कइ लेहे हा? हमका ई नीक लागत रहा। अच्छा, नीक लागत रहा? जा ठीक से पढ़ा। जात है, जा। ओरहन ना आवे के चाही। अब चली मिंटुआ। हाँ? रुक जा। मिंटू। हाँ भैया। जा जौन है, आराम से स्कूल जाया। ए, हमार बूतत लाई ले। चला लाई ले, लाई ले जा भाई, यहीं जौन है चले। या। बीड़ी माचिस लेके जात है? नहीं। ये गंदी आदत छोड़ द्या। चुप्पे दिख। जा, शिकायत ना आवे के चाही। कहो, तू हियाँ बैठा है? कहाँ बैठी? हैं? कहाँ बैठी? वो तो दोनों लौंडा हैं, भाई हैं। छोट भाई हैं। छोट भाई हैं? हाँ। तू बड़ा भाई है? हाँ। हैं? हाँ। ये सब ढंग सिखाए है? का भाई, आखिर काहे इतना गोर्रात है यार? इज्जत से, इतने तोहार भलाई है। अब तोहार भाई यही समझा देत ही। का? बता देत ही हमार काम है, ठीक है? वो जात ही पढ़े भेजे आगा। हाँ, स्कूल जात ही, रोज पढ़त है, पढ़ के आवत है। तो तू जात नहीं, तू तो देखत नहीं। जौन पढ़ाई करता है, हम तो बहुत जाते देखत है। हैं? अरे यार, जाए फीस ऊस जमा अरे यार, एक ही मेहरारू हुआ पैरा पीटत रही, ओका सारे दूनो छेड़त रहन, बतावा हमका। तोहरे मेहरारू के तो नहीं छेड़त रहन है? हमरे मेहरारू के छेड़ते ना, तो ऐसे बोटी बोटी काट डाई। अरे यार, कैसे बोटी बोटी काट दउबे यार? तोहरो ढोंड़ा पकड़ के दबा दी। हाँ। बोकरी खसी समझ ले या काट दउबे। और का, जब बतावत है तोहका, तो तोहका बुरा लागत है। अरे यार, छेड़त है तो आराम से बतावा, तू तो कहा था काट दाओ, मार दाओ। अरे यार, केहू के मेहरारू लड़का बच्चा छेड़िए बुरा ना लागे यार। अरे यार, जानत है भैया जौन है बुरा लागे, लेकिन ओका आराम से बताओ, तो चढ़ लेता है एकदम जौन है जैसे हमहिन के मारब उतारू होइ गया है। हम उनका समझाओ, हाँ। समझावत समझावत परेशान होइ गया है। हाँ। कौनो तरकीब सोचे ही। हाँ। अब उनका ना विश्वास हो, हाँ। सोचे है ठीक है। हाँ। ना विश्वास हो, हाँ। तो एक काम करा, चला आज खुद पकड़ ले। हम तो जाब ना, हाँ। तोका हम बता देते। हाँ। और यहीं रहे, फिर वो मेहरारू हुए बैठे हो। हाँ। ठीक है। हम ओका पकड़ लेब, लेकिन अब वो मेहरारू को वह जगह आज आवे जिन द्या। ठीक है। हाँ, पकड़ब सारेन इनका जौन है, उनका सब मस्ती ढील हुई है। ठीक है, हम बता दे, हमारा फर्ज है, हम जाते पकड़ में आवे बस। ठीक है। हाँ, चला ठीक है, गुस्सा जिन भाई। ठीक है भाई। जा। चलती है ना? चला, तिली दे दे, दे। चला। ए भौजी। अंडा दे दिया का? का कर दिया तू इंगे बैठ के अकेले चला चली? कटहर धरते धरबू? आओ चली। कहाँ चलबू? गोली खेले। गोली खेलनी है यार। ए, गोली ना खेलबे? काजे निकली हमको ए, गोली ना खेलबे? डाल दिया, तला। उन्हा ना आवे ना, हाँ। तो बस तू ई ठाए बैठी रहा, आज उनका जौन प्लान पेलब कि आज ठंडाई जाई। हाँ, तुम लागत है छिनरा एकदम। अरे का तू ठंडाई गया का? चलत ही आज ई ठाए बैठब, आ इनके दुइनो जने के जतनी जवानी बलबलान है ना, आज इतना पेलब कि इनहू सब ठंडाई जइहें, घबराए जिन। बाबूजी। ये है, ये गोड़। ए भौजी, ए इहाँ आवा। सुग्गवा दिखाए दे तनी के। रुका, सुग्गवा दिखावत हई हम तोका। ए? दिखाए दे। अरे, बहुत नीक लागत है ई तो। हम तोका सुग्गवा दिखाओ। ए ललिया देखा। का हो? का करत हा दुइनो जने? अब सुग्गा देखा। आय? अब तोका वहीं पे ली। बात दुल्हन तू जात बताए बन का सुधारी थे भाई। का सो? तैं देखा बहुत नीक लग रहा है। ताले नहीं के, मार बेइज्जती करावत है ये कुल घूम घूम जौन है। पढ़े आया है तू, यह करता है? आय? तोका दुइनो जने के पढ़त हा? पढ़त हा? पढ़त हा तू दुइनो जने? पढ़त हा? पढ़त हा? पढ़त हा? पढ़त हा?